मुझे भयो सजन जी दूधिया से प्यार, मैं तो उसी के संग बस जाऊंगी और उसी से स्नेह लड़ाऊंगी। अरे भाभी, देखा हम आइ गए तैयार होइके। अभी सब काम धंधा छोड़ा, भैंस गोरू खियावे और चला हमरे संग। अरे का कहा दूधिया, हमके लिया के चलबा? अरे त भाभी, अबहिन के तुहिन तो कहू न कि हमें भयो सजन जी दूधिया से प्यार, मैं उसी के संग जाऊंगी। तो चलो फिर, हम आइ गए। अरे दूधिया, मैं तो बस वैसे ही गाना गा रही थी। अरे भाभी जी, देखो नाटक न फैलाओ, हम बताइ दे रहे हैं। हमें पता है सब कि हमसे तू बहुत बेइंतहा मोहब्बत करत हो और हमरे प्यार के इतना झूठा न फैलावा। एक मारे कहत बाटी, चला चुम्मार से हमरे साथे भाग चला। अरे नाहीं दूधिया नाहीं, हम न जाए पाउब तोहरे संग। अरे काहे भाभी, काहे तू ऐसन करत बाटू हमरे संग? वैसे तो हमसे कहत हो कि हम अपने आदमी के छोड़ब तो तोहरे संग हम भाग चलब, और आज इतना बढ़िया हम मूड बना के आए बाटी तोहें लियाई जाए और तू ऐसन बात करत बाटू। अरे का परेशानी है तोहके? अरे तो बात तो सही कहत हो दूधिया, हम ऐसे बोलित है तब, लेकिन ऐसन थोड़ी नाहीं कहित कि अभी ने तोहरे साथ हम भाग चलब। अबे तो हमार मूडो नाहीं बना है कि तोहरे संग हम भाग चलब, अबे हमार कोनो तैयारियो ना है। अब तू एकाएक आके हमरे लगे कहत बाटा कि हमरे साथ चला, भाग चला, अब ऐसन थोड़ी नाहीं होइ पाई। अरे किसी दिन जब मौका देखब तो भले चलब तोहरे संग, अबे हमार जाए कोनो विचार थोड़ी ना है। अरे नाहीं भाभी नाहीं, अब देखो तोहरे प्यार की जुदाई हमसे बहुत बर्दाश्त से बाहर है। देखो दोपहरिया का टाइम है, एको बंदा दिख ना रहा है बाहर। चलो हमारे संग भाग चलो, कहीं दूर जाके हम और तुम बसते हैं। अरे दूधिया, हम त भागे के भाग चली तोहरे संग, लेकिन का बताई, अबे हमार तनको तैयारी थोड़ी ना बाटे। अबे देखा तो झोला ओला, कुछ कपड़ा ओढ़ना तो लेके चलब न कि ऐसे ही चलब, और पैसो कौड़ी नाहीं है हमरे पास एको रुपया अबे। अब जुगाड़ पानी तनिक व्यवस्था पानी बनाओ तब तो चलब तोहरे संग, अगर ऐसे चलब तो खाब का? अरे भाभी, तू पैसा के काहे इतना तू टेंशन लेत बाटो? यही जान लियो कि जौने दिन हमार और तोहार निगाह मिल गवा रहा, जौने दिन हम जान गए रहे कि तोहें हमसे प्यार होइ गवा बा, वही दिन से हम पैसा आपन इकट्ठा करे चालू कर दिए रहन। हम जानत रहन कि कोनो दिन तो तोहें पक्का बा लेके भागब। यही के मारे हम पैसा वैसे इकट्ठा कर ले बाटे। पैसा वैसा के ज्यादा टेंशन मत लियो, हम अपने दम पे तोहके लिया के चलब। अरे साला, ई दुई कौड़ी के दूधिया बनवारी के लुगाई के फंसावे के चक्कर में लगा बा। अरे चक्कर में का, बनवारी के लुगाई के फंसाए लेहे बाटे और लेके भागे के प्लान में बाटे। रुक, जात उनसे हम बता दी, नाहीं त ई सार पक्का बा लेके निकल जाए। अरे का चटोरा बाबा, तोहरे घरे दूध ऊध होत है कि ना? अरे खूब होत है भैया, खूब होत है। अरे काहे बनवारी, काहे ई सब बात तू पूछत बाटा हमसे? अरे कुछ ना चटोरा बाबा, कुछ ना, बस वैसे ही पूछ लिहन तोहसे। अरे नाही भैया नाही, अरे कुछ तो बात है बनवारी, जौन तू हमके बतावत नाही हो। अरे अब यही सब रह गवा बाटे दोस्ती यारी में, बताओ तू बात छुपावत बाटा हमसे। अरे जब छुपावे के रहा तो ये दूध वाला बात हमसे छेड़ा काहे? अरे बहुत गलत है बनवारी। अरे नाही चटोरा बाबा, अरे ऐसन कोनो बात नाही है। अरे हम ई लिए पूछत रहन तोहसे कि जौन दूधिया तोहरे घर पे आवत है, उ तोहार दूध कै रुपया लीटर लेके जात है? अरे ओकर का, उ तो पूरे गांव में 45 रुपया में लेके जात है, तो हमरो 45 रुपया में लेके जात है। अरे नाही चटोरा बाबा नाही, अरे यही तो बात है, पूरे गांव के ठेका मत लियो, हमार तो दूध 65 रुपया किलो लेके जात है। अरे सच में? अरे कब से, कब से वो दूध तोहार 65 में लेके जात है? हमार तो सार 45 में लेके जात है। अरे वो आज से दूध थोड़ी ना लेके जात है हमार। अरे जब से हमार भैंस बियान बाटे तब से वो हमार दूध 65 रुपया किलो लेके जात है। अबे जान लियो कि ओसे हम एको बार कहे नाही है कि दूध का रेट थोड़ा बहुत बढ़ाए दियो। अगर हमें लगत है, अगर हम एको बार कहब तो 70-75 से कम नाही लेके जाई। और रही बात हमरे दूध की प्योरिटी है, कोनो पानी वानी डाल के हम दूध थोड़ी नाही देत, एकदम हमार दूध शुद्ध रहत है। अरे भैया बनवारी, उ तोरे भैंसी के दूध के प्योरिटी देख के नाही लेके जात दूध 65 रुपया लीटर, उ कोनो और दूध के प्योरिटी देख के लेके जात है। अरे उ दूधिया तोहरे बीवी के फंसाए लेहे बाटे। अरे जाए के रखवाली करो, नाही तो जान लियो कि उ भाग लेके जाए तोहरे बीवी के। अरे ई का कहत हो कबूतरा? अरे हाँ भैया हाँ, हम अपने आँखी से देखे हैं, वो दूधिया सार तोहरे बीवी के संग भागे के प्लान में रहा। जितना जल्दी हो सके 5 मिनट के अंदर निकल जाओ घर, ना तो दूधिया जान लियो कि तोहरे लुगाई के लेके निकल जाए और बिना लुगाई के रहबो तुम। अरे अरे हट भैया कबूतरा हट, हम तो अपने लुगाई के बिना जिंदा थोड़ी नाही रह पउबे। अरे हट, उ सार दूधिया इतना बड़ा हरामी बाटे ना, आज तो सारे के ओकर हम टांग न तोड़ दीहन तो हमरो नाम बनवारी नाही। हट भैया, हट भैया कबूतरा। अरे सही बताओ दूधिया, तोहरे पास पैसा वैसा के इंतजाम होइ गवा है? अरे ऐसन तो नाही है कि हमका लिया के चलबो तो बाद में दखले अपन दांत दिखाउबो और बाद में हमार बदनामी करइबो, ऐसन तो कोनो काम नाही करबो तू? अरे भाभी, तोहसे हम कहत तो बाटी, यही जान लियो कि हम 8 लाख रुपया के हम व्यवस्था कर चुका बाटी। तोहें लिया के चलब, इतना पैसा खर्चा करत करत तब तक हम कहीं और एडजस्ट हो जाबे, नौकरी चाकरी आपन ढूंढ लेबे, तो बाद में और कमाई करे लगब। अरे 8-10 लाख रुपया कम थोड़ी ना होत। अरे उतना ही खर्चा करत करत कम से कम तोहें 2-3 महीना तो लगबे करी। अरे जान लियो कि पैसा वैसा के हम व्यवस्था बहुत तगड़ा कैले है बाटी, खाली चलो हमारे संग बस। तो चला ठीक बाटे दूधिया, हम तो मान ला तोहरे संग चलत बाटी, लेकिन तू एक हमसे वादा करा कि कबहूँ ये लिया के दोबारा छोड़बा ना हमके। अरे भाभी, तू भागे के बात करत बाटू, पहले चला तू हमरे संग, तोहई हम गले में माला बनाए के पहनब माला, अपने छाती से एकदम चपका के रखब तोहई। तू चला तू पहले हमरे संग। अरे तू तो हमके लेके भाग चलबा, तब तो सुबेरे पूरा गांव में हल्ला होई जाए कि दूधिया बनवारी की बीवी के लेके भाग गवा और हमरो पैसा नाही दिहस, हमरो पैसा नाही दिहस, पूरे गांव में हल्ला होए। अरे तो भाभी, तू ई सब के टेंशन मत लियो। अरे जेकर बाकी है, बाकी है। अरे बाकी है तो बाकी रहने दियो, और जेकर धंधा बंद हो जात है तो बंद रहने दियो। अब हमको है तुमसे मोहब्बत, तुम चलो हमारे संग। जाओ झोला झंडी निकालो और चलो हमारे संग। अरे हम ई कहत है कि अगर घरे में जाब झोला ओला लगाउब त लेट हो जाबे। हमरे ओन बनवारी अगर आ जइहैं त मामला पूरा के पूरा गड़बड़ाई जाई। अरे हाँ हाँ, अरे सही कहत हो भाभी। अरे कपड़ा वपड़ा झोला ओला झंडी के चक्कर में पड़बो तो बनवारी आई जइहैं तो बहुत दिक्कत हो जाई। चलो हमरे संग ऐसे ही, तोहे हम बाजार में लिया चल के 10-20 साड़ी नई दिलाए देबे तोहके। अरे हाँ हाँ दूधिया, लेकिन हम तोहरे संग चली, लेकिन हमरे दिमाग में एक शक चलत है। अगर तोहरे संग हम चलत रहब, अगर गांव में केहू औरत हमके तोहके देख लिहस तो? अरे हमरे प्यारी भाभी, तू ई सब बतिया काहे सोचत हो? सोचत सोचत एकदम डर जात हो। अरे दिमाग में ई सोचो कि हमको और तुमको कोई देखेगा ही नहीं। दोपहरिया का टाइम है, तू चला, निकल चला हमरे संग, केहू देखी नाही। अरे काहे, काहे ऐसन बात करत बाटा? अरे ऐसन बोलत बाटा, का केहू नहीं देख पाई का हमके तोके? अंतर्यामी हो जाब का हम और तू? हे देखा भाभी, अब अंतर्यामी और जंतरयामी मत करा। अगर तोहे चले के बाटे हमरे संग तो चला, नाही सीधा सीधा मना कइ दा। हमार तोहार प्यार बस यहीं तक रहा, खत्म कइ देब। अरे नाही दूधिया नाही, अरे हमार तोहार प्यार इतना आसानी से खत्म थोड़ी ना हो जाई। चला, हम तो चले बिना तैयार ही बाटी। अरे प्यारी, अरे पारो, अरे कहाँ गई? अरे बनवारी भैया, अरे तू अन्हरा उन्हरा तो नाही गवा बाटा, बतावा तोहरे आँख के सामने लेके निकल गवा और तू देखे ना पाया। अरे तोहार पारो ये कहाँ बाटे? अरे वो तो दूधिया के संग निकल गए। अरे दूधिया, दूधिया, अरे कहाँ लेके चले गए हमरे लुगाई के? अरे हमार आवाज अगर सुनत हो भैया, लौट के लेके चला आओ, नाहीं तो जान लियो अगर बनवारे के हाथे चढ़ जाइबो ना तो मारत मारत हाथ गोड़ तोड़ देब तोर। अरे यार कबूतरा, वो तो इतना कहे के बावजूदो नाही लौटत है यार, पता नहीं कहाँ लेके चला गया। अरे भैया बनवारी, अब वो एक बार लेके निकल गवा इतना बढ़िया मौका, अब तोहे का लगत है वो दोबारा लौट के आए? वो इतना बड़ा लफंगा, अरे हमका तो नहीं लगत है वो लौट के आए, अब वो मजा मारिन के छोड़े अब। अरे ई का कहत हो यार कबूतरा? अरे कहे के मतलब तोर है, अब हमार पारो न लौटी है, अब चली गई ओकरे संग। हाँ हाँ, अब चली गई, अब ऐसे थोड़ी नहीं है। और तोहे बैठे कोनो जरूरत नहीं है, बैठ के रोए से कुछ मिले ना। गाड़ी निकाला और पीछा उनकर लोग के करा, रास्ता में पकड़बा तभे कुछ मामला हो पाए। हाँ हाँ, अरे सही कहत हो कबूतरा, हम तो अभी नहीं जात है, सारे का पीछा करत है।